रिमझिम बरस रही है बदरिया, सखी हम नैहर जाबै ना। रिमझिम बरस रही है बदरिया, सखी हम नैहर जाबै ना। सावन माह जब लागे अजोरिया, सावन माह जब लागे अजोरिया, रिमझिम बरसे लागे बदरिया, सखी हम गुड़ुई खेलबै ना। रिमझिम बरसे लागे बदरिया, सखी हम गुड़ुई खेलबै ना। जल्दी से पानी देखाई देई, पानी देखाई देई, चली कुछ कवर बनाए के खाई लेई। आज हमार तबीयत नाई ठीक बा, लागत बा हमार मुड़वा उड़वा फाट परत बा, एतना तेज बुखार चढ़ा बा। अबहीं त इन्हन का कोयरवो ना देहे है, कवन पानी पीहें? अबहीं त पनियो न पीहें। हमार हिम्मतियो ना बा कोयर पाती देइ के। जाई देखी तनी कलुआ के बलाई, अगर कलुआ सुन लेते तो वही से कह दियत, बेटवा तंची जाते उहे चरवा लेहे अउत्या। ए कल्लुआ, कल्लू बेटवा, ए कल्लू, ए तनी सुन ले बेटवा, अहे बेटवा। हाँ बड़की अम्मा, आवत हई, आवत हई बड़की अम्मा। का कहत हऊ बड़की अम्मा? आई है, बतावा। ये कहत हई बेटवा, आज हमरे बहुत तेज बुखार चढ़ा बा, और जाते तंची कुहे चरवा लेहे अउते, भैंसियन के हमरे डार देते। अइहे अब पनिया देखाई दिहा बेटवा हमरे भैंसियन का, बहुत तेज हमरे बुखार चढ़ा बा, जाई हम दवाई लेहे आई। ठीक बा बड़की अम्मा, अब्बे हम पानी देखाई देब, जाब चारा लाइके दई देब। हाँ, दई दिहा मोर बेटवा। चला बड़की अम्मा, या दुका दवाइया लेवाए आई, तब आई देई चरवा ओरवा। नाही बेटवा, रहे दे, जात हई हाथ अनकी उन्हीं पड़ोसिन के ना, उन कहि देई उनके बेटवा ले आए चला जात गड़िया से, दवाइया जल्दी से पाई जाइत। अब जैसे न तहार मना कहे बड़की अम्मा। ए कलुआ, कलुआ या, ए कलुआ, कहाँ है रे कलुटवा? भुजवा तहिका सुनात नाय बा। ए कलुटवा, काव करत है? का रे कलुटवा, तहिका हम कब से चिल्लात है, तहिया बल्टी लेहे घूमत है। कहाँ बल्टिया लइके जात है रे भुजैटवा? हे अम्मा, जात है बड़की अम्मा के भैंसिया पियासी बा, पानी ना पाए बा, जाई पानी दे दे पी ले। कलुटऊ, कब से तुहका हम बलावत है, तू पानी दे जात है बड़की अम्मा के भैंसिया का? अरे जाई दे दी अम्मा, जाई दे दी, बहुत पियासी बा उनके भैंसिया, आज बड़की अम्मा के बहुत बुखार भवा बा, पनिया पियाई दे, तब जाई बड़की अम्मा के आज दवाई लेवाए आई। आवा कलुटऊ भुजैटऊ, आज अब्बे तुहका लतियाई थे। ले, ले भुजैटऊ कलुटऊ, ले पाया। ए अम्मा, हम्मे छोड़ दे, अब हम ना जाबे अम्मा, हम्मे छोड़ दे। तू बहुत सबका देखे जरत हू, देखी तो बड़की अम्मा, अम्मा के देखे हरदम जरत रहा तू। बड़ा बड़की अम्मा, बड़की अम्मा करत है, एक्को दिन मोटका भैंसियो बोलत हिन। देखी थे तो मुँह फुलाए के हर बाहर घूमत है। उनके बेटवा बाटे पढ़त लिखत बा, बेहन के नौकरी चाकरी पाई है, तू का करबे भुजैटऊ? अच्छा हमें छोड़ दे, हमें छोड़ दे, हम जात ही बड़की अम्मा से कह देब अपन पानी लाई ला, हमें अम्मा मारी है। का दखिनहा बहिनी, केस कलुआ के मारे हऊ रोवत बा? हे मोटका, अपन बल्टी बल्टा लई लिहू, कलुआ हमार नौकर ना है तहार बल्टी बल्टा लइके पानी ढोए, अपन बल्टी बल्टा लई ला। तू अपन बेटवा बिटिया के पठाए हो पढ़ाई लिखाई के, एक ठो बेटवा बाटे, काहे ना बलाई ले तू अपन पानी दाना ढोवे? हमार बेटवा नौकर है का तहार? ए बहिनी, का यस कहत हऊ? हमार बेटउआ रहत नाई केहू के करत रहा। आज तोहरे बेटउआ भए, हमरो बेटउआ जब रहा है के जहाँ आढ़े देत रहू है के, कहाँ चला जाए, हम तो नाई रोकत रहे हैं। हम तो कही जो तोहरे चाची हैं, कहत हैं जो लेहे आवे का। चुप होइया कल्लू बेटा, चुप होइया, हम पानी ले लेब, चुप होइया, रह द्या। जात हई बड़की अम्मा, तार पानी लाए हम्मे यही ताइन मारी है। बड़की अम्मा, हम ना जाब कुछू करे, ना तो हम्मे फिर मरी है। अब बेटवा हम तोहका कुछ कहबे न करब करे क्या, हम कई लेब अपने। हाँ मोटका, आज के बाद हमरे बेटवा से बोलियो ना और कुछ कहियो ना, हमसे तो मुँह फुलाए फुलाए घूमत हो दिन भे, और हमरे बेटवा कढ़ाई देबो। के हम रास्ता बेरावे चाहित मोटका के, लेकिन ये हर जगह मिल जइहें, जहाँ रहा वहीं मिल जइहें। बहुत तेज बुखार चढ़ा बा, बहुत तेज, लेकिन केहू ना सुने वाला बा। एमहू बल्टी बल्टा धइ दी जाई, देखी तनकी पड़ोसिन के बेटउआ सुन लेत जात दवइया लेहे आवत। हे खदेरुआ कम्मा, खदेरुआ कम्मा, अरे खदेरुआ कम्मा कहाँ है? हाँ जिज्जी, बतावा का बा, काहे बलावत हयो? हे बहिनी, हमरे बहुत बुखार रहा, कहेन उहे तोहरे खदेरू कहाँ हएन, तनकी लिया के चला चलतेन, दवाई लइ लेतेन बहिनी, बहुत बुखार बा, मर जात है एकदम बुखारे बुखारे। अहे जिज्जिया, जा दवाई लइ ले, हमार बेटवा दवाई लियावे ताई ना बनावा। हमरो बेटवा गए बाटे पढ़े लिखे, तो अपन बेटवा पठाए हो पढ़े क्या, अपन भतार कमाए क्या, अपने केहू ना रहे जहिया, और हमार बेटवा बनावा सबका ढोवे ताई, वहू पठाई दे ही पढ़े। हम कहे जो पढ़े, केहू ढोवे के ना बहिया घरे। हे बहिनी, अब्बे अइहें तो कहि दो लिया के चला जइहें। कहि देहन कि हमार बेटवा केहू के ना ढोई, हम रोक दे है कि केहू के लिया के आवे जाए के ना बा, अपन बेटवा बलाए ला चली जा, जानियो। अब बहिनी, ऐसे काहे बोलत है यू, ऐसे काहे बोलत है बहिनी? हमरो बेटउआ आइ जाए त लियाइ के जाए ना। का आज तक तोहे लोग का ना लियाइ के जात रहा है के? ऐसन दखिनहा घुरुक लिही बेटवा के तंचिक पानी लावे के कहे, दखिनहा के रोज लियाए लियाए बेचारा दर दवाई पहुँचा रहा है हमार बेटवा। तुमका कह दाई लियाइ के गवा, लेकिन चला बहिनी, सबके समय आ। हमरो समय के जान घूमे कहियो। चला चला, बहुत समय देख लिहे। जब तोहरे बेटवा रहा त देखत रहे तू केतना अपने बेटवा का है देत रहे हमरे लोग के कामे। आजकल भलाई के जमाना नाय बा। हमरे बेटवा रहा है, हरदम कहे रही, जैसे इनके सब बलावे कही, "जा बेटवा चला जा, जा उनके लोग के लड़किया बहिन छोट बाटे, सुने ले चाहे काम, बिहान के बड़ा होई जाए, हमरहू काम सुने।" आज देखत है सबके बेटवा बड़ा होई गए हैं, केहू नाय अपन बेटवा कहीं पठवत बा हमरे साथे। मुँह उठाए चल परिहें, जबै होए कौनो चीज माँगै का, जाचै का, मुँह उठाए चल परिहें। नून दइ द्या, तेल दइ द्या, हे दइ द्या, बेटवा के पठाई द्या, कुल इनका मोटका के चाही। भैंसियौ का अपने घरे कुछ ना जुहात है। अपन बेटवा रहा है, जैसन कौनो चीज कही तुरंते घुरुक लें, कहे हमार बेटवा ना जाए। आज अपन बेटवा पठाए हैं पढ़े लिखे का, तो देखत है या कैसे आ हैं बलावे, तब हमार बेटवा इनके नौकरिया लिया के जाए मोटका के। चली थे बहिनी, काम करत रहे कि आई मोटका डिस्टर्ब कई दी हमार कमो। कैसे जाई दवाई लाई, अब केहू के भरोसा नाय बा। जाई कैसो कैसो लइके आई, एक खुराक खाए ली तनकी आराम होए। माई, तै कहाँ जंगलवा में जात है? अरे बेटवा, बहुत तेज बुखार चढ़ा बा, जात है दवाई का। और तू कैसे आया है बेटवा? एक्को दाई फोनो फाटा ना कई के बताया है कि माई आवत है। हे माई, एक ठो फारम डारे के वही ताई ने आए हैं, हमके जाई पैसा माँगे आई, वही ताई आए। माई, हमें 500 रुपया चाही दइ द्या, और 1000 किराया चाही, हमें 1500 रुपया दइ द्या। ठीक बा बेटवा, ठीक बा, यह दवाइया लइ ले, आराम होइ जाए, चला तोका पैसा देई, और जाए अपने पढ़ाई में मन लगावा, तू घरे ओरे ना रहा, हमार स्थिति ऐसे होई दे, हमें देखे, ऐसे हम अपन झेल लेबै। लौटि आए ने अपने घरे, हमार बेटवा दवाई लेवाए दिहिस। सबके बेटवा जैसे लागे सोने का हैं, तभी अपन बेटवा सिरजत बा, हमरे बेटवे ना जैसे लागत भगवान देहे हैं। आज हमरे भगवान ना देहे होते ना, तब सब काय करत हमरे साथे। का भा माई, केउ कुछ कहिस है? अहे भैया, सबके बेटवा बाटेन, सब बहुत रोब देखावत बा। कलुआ कहे तनकी पानी लाइ द्या, तो वने आई है के कलुआ के मारिन। अब हो गए तोहरे चाची खिया बगलिया, अरे कहे तनकी अपने बेटवा कहे द्या दवाई के लिए चला जा, तो और कहत हैं कि तहार बेटवा पढ़े हमार ना पढ़े, हमहू पढ़े के पठए है। अरे उहे सोझे कहि देहे होतिन कि अब्बे पढ़ के आए, लिया के चला जाए, लेकिन जैसन बोलत ही लागत बाटे कौनो इंसानियत है ना बाटे। चल माई, रहइ दे, कौनो टेंशन ना कर। अच्छा बेटवा, चला तोका पैसा दे, पैसा लइला निकर जा पट से। है हमार माई पैसा दइ देइहैं, फारम डार देब, ही फारम में निकर जाब, त हमहू नौकरी पाइ जाबे। हे जिज्जिया। का रे ललकी, का है? ए, कहत रहन जिज्जी ना, तनकी वही अपन करहिया दइ देती, उ जात रहन पूड़ी छाने, हमार करहिया जाना थे, उ फूटि गई बा। अब एको महीना भा फूटे, अब लेहे ना है जिज्जी, वो दइ दा करहिया, जाई पुड़िया छान लेई। हमरे आए बाटेन भैया, उन्हें ताई सोचत रहन तनकी पूड़ी उड़ी बनाई देइत। अरे राम, जवन चीज मांग्यो बहिनी कि जवन हमरे न बा। बहिनी, करहिया त हमरे रहा है, लेकिन कल्हिया दइ देहे है उन्हीं पड़ोसिन का। तेवराइन लइके गइन है, तेवराइन बहिन लइके अइबे ना किहिन। अब बहिनी की तो जाई तेवराइन खियाँ से मांगे। अब कहा तो जाई मांग के लाई। नहीं, रहा दे जिज्जी, रहा दे, जात है और कहूँ देखब, पाई जाब, लइ लेब। चली थे जिज्जी, जाई देखी और कहूँ मिले। एक एक जनी मुँह उठाए चली रहा थिन, केहू चली रही है बेटवा कुछ कहे, केहू चली रही है कराही भदेली मांगे, इनके सबका हम रोज एक चीज देते रही। देवरान जेठान केहू को कुछ ना आटत, केहू के जय जनी है, सब भिख मंगनी है। कहाँ तक देत रही इनके सबका हम, जौने चीज पइहे मांगत रही हैं। हे बेटवाया, हमरे लगे 1000 रुपया बा, जाइत 500 देखित ललकी धरे होत मांग लाइत, नाहीं त बेटवा कुछ ना कुछ जुगाड़ करहिन के परे, जाइत 500 बेटवा देखी ललकी धरे होत मांग लाई वही से। हाँ अम्मा, जा ललकी चाची से मांग लावा, ललकी चाची के रहत होत ललकी चाची देत ही। आ जाइत है बेटवा, देख के आइत है। ए सब नाही करत बा, का जनी वह देइहें कि न देइहें, जाई तनकी उनहु से जबनिया लड़ाए आई। मांगे जाचे त मना नाही करत बा, लेकिन चली जाई। हे ललका, हे बहिनी, तनकी सुन ल्या। अरे तनी सुन ल्या बहिनी, बहुत जरूरी बा। बोला जिज्जी, का कहत हो? ए बहिनी, इहे कहत रहेन है कि 500 रुपया दइ देतू, हमरे बेटउआ के फारम डारे के बा। और हमरे बहिनी 1000 रुपया बा, ओका किरायो देइ के बा, फारमो डारे के बा, तो कहे 500 दइ देतू। तो बिहान हम एक जने से फोन कइके कहे है, बिहान पैसवा आए, दइ देब बहिनी तोहका। जनबे करत हो कि जने ज्यादा नाय कमाते बहिनी, 2,500-3 हजार रुपया कमात है, कुल बेटवा के पढ़ाइए भर का होइ जात बा, लेकिन बहिनी तहार हम दइ देबे जैसे उन्हन पैसा भेजिहें। कहाँ से दइ देई हो जिज्जी तोहका पैसा, कहाँ हम पैसा धरे है? तोरे त जने कमात धमात है, हमरे त कमाबो नाय करतेन। देखत ही हो अबहिन इहे गएन है, 4000 कुल पावत है, हमरे खर्चा भरे के होत है, और उहो उनके कई दिन के कमाई, का जनी एको महीना कमइहें कि नाय। अरे बहिनी, हरदम में कमात हिन, कहत ही कमाबे नाय करतेन। वहीं तब की नहीं आ रहन है कि कहन कि 50,000 रुपया भौजी हम लइके आए है। और जब आवत हिन 50,000 लाख, 50,000 लाख लइके आवत हिन, ई घरा दुआरवा कैसे बना है बहिनी? नाय कमातेन तो ऐसे झूठ बोलत ही हो। अब कमात होइहें, तोसे कहे होइहें, लेकिन हम नाय जानित कमात हिन कि ना। ई कुल घरा दुआरवा हम नैहरे से पैसा लाए लाए बनवाए है। हमरे पैसा बा नाय, हम दे ना पाई 500 रुपया। जाए आपन जहाँ से मर्जी होए दे, लेकिन हम ना दे पाई, हमसे मांगा ना जिज्जी। तोहरे कहियो और कुछ रहत है मोटका, कहियो कुछ चुहात है, कहियो पैसा ना रहत, कहियो पिसान ना रहत, कहियो तेल ना रहत, कहियो चाउर ना रहत। रोज इहे ललका के घर देखे हऊ, रोज। जानत हू घर दुआर बना बा, पैसवा इनके बाय ना, एक नाते तो रोज इहे देखे हऊ। ए, चला बहिनी, ना देबू तो कौनो बात नाय बा। एक जने हमरे कमात हैं, देख ले हैं, तो काउ करी, हम इनका उठाए के देहे रही रोज, रोज मुँह उठाए चली रही हैं, हमें पैसा दइ द्या। गइनी अब, अब ना अइहें कहियो माँगे। हे बेटवा, क्या उहे 1000 रुपया बा, 500 किराया दइ दिहा, 500 के फारम डार दिहा। बिहान तहार बाबू भेजिहें, हम पैसा तोहरे लगे लगाई देबे बेटवा। केहू पैसा देवे वाला नाय बा, क्यों? रहे द माई, हमें फार्मवा ज्यादा जरूरी बा, जाई फार्मवा डार देई, किरायवा देब एक महीना बाद, कह देब कि किरायवा हमार बाबू देइहें तब हम देब। हाँ बेटवा, जा फार्मवा डार द बेटवा, फार्मवा ज्यादा जरूरी बा। का करी बेटवा, सबके घरे गए लेकिन केहू ना देती हैं 1 रुपया, कहाँ से पाई? जाए द अम्मा, तू टेंशन ना ल्या, देखा तो तहार बेटवा नौकरी पाई गया था, कैसे सब तहार घर छेका थिन। वही तो हमहू सोचत हई बेटवा, तो कितना जल्दी नौकरिया पावा। चली थे अम्मा, 1000 बहुत देहे हो। और तू टेंशन ना लिहू अम्मा, तंचो टेंशन ना लिहू, 1000 रुपया हमरे लगे बा, अबहिन 300 धरे है आपन खर्चा खुराकी का। अम्मा तू टेंशन ना लिहू, जब बाबू भेजिहें तब पैसा लगायू, लेकिन टेंशन एको ना लिहू, हमरे पैसा बा। आ जा बेटवा, इहे तो हम सोचत रहे कि तोहरे पैसा रहे, टेंशन ना हम्मे लेके पड़े। आज ई दिन आई गे बाटे कि 500 रुपया नाई देत बा, ई दिन आई गे बाटे। आ एक जान हमरो भगवान दिन लौटाई दिए, एक जने हमरे ना ज्यादा कमाते ना, तो सब बहुत रोब देखावत बा, हमरो के जान दिन अच्छा आवे। हे सुजलाल बाबा, डिउहार बाबा, मरी बाबा, भगवती माई, सब जने हमरो सुन लिहे, हमरो बेटवा के नौकरी लग जाए, हमरो दिन घूम जाए, तब हम बताई थिन के सबका कैसे समय आवत है। हे अम्मा, हे अम्मा, अरे आई गे, आई गे अम्मा, नौकरी पाई गे, देखा हमार सिलेक्शन होई गया। अरे हमार बेटवा पाई गया, अरे हमार बेटवा अफसर होई गए, अब तो हमार दिन घूम गया, कुछ दिन बाद हमरो समय आई गए। हे सुजलाल बाबा, डिउहार बाबा, हमरो सुन लिहे, हमरो बेटवा नौकरी पाई गए। ई कहा माई, ते हमरे ताई मंत माने रहे हैं? हाँ बेटवा, तोहरी ताई हम मंत माने रहे कि डिउहार बाबा से कहे रहे, हमार बेटवा नौकरी पाई गए तो हम पूरी चढ़ाइब। ठीक बा माई, हम पैसा देब, तू चढ़ाओ। हे माई, हे माई, झिनकू भैया नौकरी पाई गए, अफसर बन गए, अफसर। हाँ, ई कहो सुनत है कलुआ सही सही में? अरे माई, चला देखाई उनके दुअरवा बड़की अम्मा केतना भीड़ लाग बा, ललकी काकी ओकी सब पहुँची हैं। अरे बेटवा, हम बहुत भला बुरा कहे रहे हैं कि अब कौन मुँह लगाए के चली हम उनके दुअरवा। हम जात हई अम्मा, तू जा चाहे ना, तू ऐसे कहे रहू, हम तो कुछ ना कहे रहे बड़की अम्मा का, हम तो जाब। चला बेटवा, हमहू चलब, हमहू चली तही, तोहका ताई तनकी सोर सिफारस लगाए आई, तोहू कहूँ नौकरी चाकरी में लगवाई दें। आवा जल्दी जल्दी माई। हे जिज्जी, सुनत है झिनकू भैया नौकरी पाई गए। अरे बहुत बढ़िया भा जिज्जी, बहुत बढ़िया। हाँ बहिनी, पाइ गएन हमार भैया। हे जिज्जी, तनी सुनत है झिनकू भैया नौकरी पाई गएन। अरे जिज्जी, हम गउँवा भरे में देखे लड्डुआ बाँटत रहे, हम कहे चली जिज्जी के लगा हमरे सब। हाँ बहिनी, हमार भैया पाई गएन, भगवान सुन लेहें हमार गरीबी, देख लेहें। अरे जिज्जी, वही हमरे बिटिया के तनकी भैया से कहि दहु, सोर सिफारस कराई देइहें, लगवाई देइहें। हे जिज्जी, तनकी ही कलुआ कहूँ लगवाए देता। अरे बहिनी, जहाँ जुआड़ पाती लागे तो हमार भैया लगवइहैं तोहरे सबके कि नाही, हम नाय हई कि 500 रुपया मांगे गए तो इनकार कइ दिही। तोहरे बेटवा से एक लोटा पानी मंगा ले, तू अपने बेटवा के मारे इनकार कइ दहू। तोहरे सबके कि नाही बहिनी, हम नाय हई। तोहरे सबके जीव बा ओस, लेकिन हम सब दिन नहीं सुनत रहे, आजो सुनत हई। हमार बेटवा जौने लायक रहे तवन करे। अ जिज्जी, हम नाय जानत रहे है के। जिज्जी, अरे हम 500 रुपया वो दिन नाय रहा जिज्जी, तबे कहेन है, लेकिन आज चला 1000 रुपया दइ देई। अरे बहिनी, अब का करब पैसा? अब तो हमरे पैसा खुदे पेड़ होइ जाए। एक जने कमाते हैं, हमार बेटवो नौकरी पाइ गे, तोरे लोग अपन पैसा धरे रहो, हमें नाय चाही। तो वीडियो कैसे लाग भैया, कमेंट कइके बतावत जइहो, और सब लोग शेयर, सब्सक्राइब, लाइक कइ दिहो, और ऐसे साथ सबके बना रहा है। धन्यवाद।